तो हम अभी यहाँ अयोध्या, तो हमार घर पर घर रखावल ड्यूटी लाग गया। तो हम कहेन, तो मामा कहेन कि तनख्वाह मिले, हम कहेन कितना, कहेन 300 रुपया मिले घर रखवाई। तो हम कहेन अपने घर रखावा जात बा, कहेन कि उससे मतलब ना, ना सबही गा बा, हम ना गा है, 300 रुपया मिले। तो हम कहेन मामा का लेवा 300 मा, हमका चिढ़ावत रहे, कहत रहे कि इहे लिए 300 मा, मतलब जौन खाए के सोई जा। तो हम कहेन हमहीं न ले ली, कहेन तो कि वो देबे न करे। कहेन काहे का 30 प्लस के ऊपर सबही ले सकत है, कहता नहीं, न मिले, वहाँ आधार कार्ड लागे, मोबाइल नंबर लागे, कहते जने गवाही लगी है। तो हम कहेन आप है ना, आप गवाहिया दे दिया, कहेन वो प्रधान के सिग्नेचर लागे। तो हम कहेन हमरे हियाँ वाले प्रधान न करिए साइन, लेकिन ससुराल वाले प्रधान तो ऐसन कहत रहे, जा मर जा। फांसी लगाए के, हाँ। और उन्हें से सब सैनिया करवा लियो। कहत रहे, हाँ, वो भले, हाँ, हंसी ना करत रहे, हमरे यहाँ प्रधान सही में कहे हैं।